जग में सुंदर है दो नाम, चाहे कृष्ण कहो या श्याम, बोलो राम राम। आज त छन छन पर हमार करेजवे सुखाइ जात है पियास के मारे, इतनी हार्ड गर्मी। सबेरे से ग्लूकोन डी घोर घोर के आज पियत हैं, लेकिन तबो पियास ना बुझात है, इतनी गर्मी। अरे बाप रे बाप, जमाना सारा नींद उजाड़ी ही के बात आई, रहाइश नाई बात आई। बघा वाला। का भगवान, जवन लू क बहत है राम, कुल पेड़ पौधा झुराइ जात, चिरई चिरौवन कुल बेचारिन पट पट गिरत हन, मरि जात हन। जवन गर्मी चटकाए है मालिक, अरे बाप रे बाप, हरे राम हो राम। जग में सुंदर है दो नाम, चाहे कृष्ण कहो या श्याम, बोलो राम राम राम, बोलो श्याम श्याम श्याम। अरे बाप रे बाप, अरे गोलू भाई जाऊ, अरे बाबा रे बाबा, का हो जनते हो? अरे गोलू, अरे पानी कहाँ है? अरे गोलू, अरे बाप रे बाप, का मालिक, इतनी गर्मी जिन परा भगवान, देखत है, चार किलाटी वहाँ गिरी रहेन, गुलकी बौखलाइ भागत रहेन। बतावा, मनई ऐसे गिर जात है। गोलू, अरे भैया, पानी पीबा? उठा, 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 उठा। उठा, उठा, उठा। अरे राम हो राम। ला भैया, ला, ला, ला। ला, मुँह लगाई पी ल पानी, पहले पानी पिया। भैया, ला पानी पिया, पानी पिया। अरे राम, हम दिन भर जगह लाइके टहरत रहित भैया। अरे राम हो राम, जवन गर्मी पड़त, अरे भगवान। कैसे यहाँ गिर गया भैया गोलू? अरे भैया, आवत रहे यहाँ से। अच्छा। ना बुझारी हवा कुछ न, चलत चुरत रही। अरे बाप रे बाप। अचानक पता न का हो गया। अरे राम हो राम। चला, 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 तोका घरे छोड़ी, चला। अरे बपाइन, बपाइन। गोलू भाई जाऊ। हाँ, चला, चला, चला। चला, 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 चला। अरे मोरे माई हो, पियास मारे नटैया सुखा गया, डोल नाई बाप, बहुत अखिया से मारे अन्हियार देखात बाटे। डोल नाई बाप, इतना तेज गर्मी से मार के बहुत पियास बा है, पूछा मत। अरे जना डगरवा डोले से मारे हिम्मत ना पड़त बा। अरे मोर माई हो। अरे गोलू। के बा भैया? अरे, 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 विष्णुआ। आ दादा। अरे राम हो राम, बहुत गर्मी पड़त। कर बिटिया कर लटपटात है रे, कस रे? पियास मारे ऐसे दादा हिम्मत ये नाई करत। ले, ले, बिटिया, ले पानी हम लेके। देखाते नाई। अरे ले पानी, जा बा, जा पानी बा। अच्छा, पियो, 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 पियो। रुक, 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 ले मुँह लगाई पियो। हाँ। पी ले, पी ले, पी ले। ए बाप रे बाप, जवन गर्मी पड़त गोलू भैया, देखा था। अबहीं हमरे जिए में जीव आए दादा। पी ले बिटिया, पी ले, पी ले पानी। हाँ। हे राम हो राम, जवन गर्मी पड़त, बाप रे बाप। हे देखा था, देखा था कि लाठी मारी, देखा था, हे राम। हाँ। अबहीं तू देखात बाटा दादा। अरे बिटिया, गोलू दादा, तहूँ देखात बाटा अबहीं। कहाँ जात है ताई? अरे जात रहे बजारे से लौटी रहे। अरे राम हो राम। अरे मोरे माई हो। चली जाबू बिटिया? हाँ दादा, पानी पियाई देहे है, बहुत पुण्य के काम करे है। जा। हम गई रहे चौराहा। हाँ। दवाई बिना। अच्छा, अच्छा। और हुआं से चल के आवत आवत इतनी दूरी हमार ऊ हालत खराब होई है कि पूछबै जिन करा दादा। अरे का बताई अब, आज तो हम देखा रही कि हाँ, पहर मा पुरवस मा पुरवस सब मनई बागी में भरा है। केउ पेड़ रूख लगउतइ नाहीं न, का बताई हमसे सरवा। हर साल लड़कइया में गोलू भैया, हाँ। जब छोट छोट रहे, चार पेड़, पाँच पेड़, हमसे ऐसे बढ़ी बढ़ा करी कि तू कई पेड़ लगाया है, आमे के, महुआ के, जमुनी के। कंपटीशन हो हमार कंपटीशन हो। हाँ। आज हमसे पाँच पेड़ लगाए, छह पेड़ लगाए, हम बारिश में। बतावा, और यहाँ जमाना में, अरे, हमारे सबहन के जमाना में दादा काट डाला था। लगावे के बात करता, काट के चूल्हा लगाई। हाँ, काटा था ये। जा, जा, बिटिया, जा। ठीक बा दादा, जात ही। भैया हरा, जय जने ई कॉमेडी वीडियो देखत गए, करे लिए तहे दिल से भैया हरा धन्यवाद। जे लोग पहली बार हो जाए, प्लीज यार चैनल सब्सक्राइब करके बेल आइकन ऑन कर दे जा भैया, लाइक कर दे जा, प्यारा से कमेंट करत जाए। ई वीडियो कैसा लगा आप लोगन का? हम आशा विश्वास करते हैं आप लोगन का अच्छा लगा हो। अब एक संदेश आपको दे चाहत है भैया हरा, गर्मी इतनी बढ़ी जात भाई साहब हरा, कम से कम जेकरे पास जगह बा, तीन पेड़, चार पेड़, पाँच पेड़, 10 पेड़, जेकर जैसन बा भैया जगह, जरूर लगावा पेड़। अगर आप सब पेड़ नाई लगावत हा, तो समझ ला कि हमसे अपने पैरे कुल्हाड़ी मारत है भैया हरा। काहे से भैया हरा, अगर पेड़ ना लगउबा भाई साहब हरा, तो ऑक्सीजन कमी होइ जाए, गर्मी इतनी बढ़त, न बारिश होए, बहुत दिक्कत होए। देखा, लाइट कट जाए तो ऐसे आदमी पुरवन ना पगलाए, कैसे टहरे लागत। भैया हरा, पेड़ लगाओ, जेकरे जगह होए भाई साहब हरा। बहुत बहुत धन्यवाद। वीडियो कैसा लगा यार, प्लीज यार शेयर, कमेंट, लाइक जरूर करिएगा। और प्यारा प्यारा कमेंट करत जाए, ताकि हमरो सबके मनोबल बढ़त रहे। ऊंचा होता है, बढ़त रहा है भैया। आप सबके बीच हमेशा रोज कॉमेडी मिलता है। बाय बाय, टाटा। हाँ, टाटा, बाय।